कोसी भरवाइब अंगनवा में, अंगनवा में, चली अइहे छठी माता भवनवा में। चली अइहे छठी माई भवनवा में। जोड़े जोड़े ले आइबे हाथी वाला कलसा, बाजा बजवाइब कराइब घरे जलसा। पूरा कइलू मैया हमरे सपनवा के, सपनवा के, चली आयो माई भवनवा में। कोसी भरवाइब अंगनवा में, अंगनवा में, चली आयो माई भवनवा में। पूरा कइलू माई हमरे सपनवा के, सपनवा के, चली अइलू माई भवनवा में। कोसी भरवाइब अंगनवा में, अंगनवा में, चली अइहो माई भवनवा में। कोसी भरवाइब अंगनवा में, अंगनवा में, चली अइहो छठी माई भवनवा में। आइ गयू ललका दखिनहा, 4 घंटा होइ गए तोरे सब जनी का घर से बहिरे निकरे का, अबहीं आयु है। तोरे सब जनी का हिया नाई पता कि आज घर मा केतरा काम बाटे। अरे हमार बड़की जिज्जी, गए रहन गन्ना आने, गन्नवा खेतवा महिया एतना भीड़, एतना भीड़ बड़की जिज्जी कि का बताई, एकदम से मेला लाग बाटे। उ तो कौनो मेर हम घुसर पसर के जाई गई है, तीन चार गेड़ी लइके आयनी, अगर और लावे महिया बाझित बड़की जिज्जी, तो वही महिया हम कचर कुचर उठित, कचर कुचर उठित। बड़की जिज्जी, छठी मैया के पूजा महिया एतना भीड़ है, एतना भीड़ है कि तुहसे का बताई, एकदम से कचर दुम भीड़ भय बाटे। सरसों बहाई दो नीचे तो बड़की जिज्जी गिरे नाई तुहसे। अब बड़की जिज्जी का बताई तुहसे, इहे फला फुलुटवा जौन 10-10 रुपए के एक ठो मिलत रहा, उ 20-20 रुपए के मिलत है। अरे एतना महंगान है बड़की जिज्जी त्योहरवा महिया कि तुहसे का बताई हम। अच्छा चलो कौनो बात ही नहीं बे, छठी मैया के पूजा महिया भीड़ तो रहबे करत है भाई। सब त्योहारों के नाता से, पूजो के नाता से सर सामान खरीदत है, सबका भाई पूजवा करे के रहत है, कौनो टेंशन नहीं है। ये खाना उना बनावे के देर होत रहा, तोरे सब जनी नहीं आयु, तो वह हम किहन देखो नहीं आई, अब का करी। तो गए नहीं दोनों जनी कहिया बलाक लइके आए नंदी लोग कहिया, हम कहन चलो बहनी खाना उना हमार बनवाए लियो, पूजा पाठ करे के बा। हमरे दोनों जनी गई भी सर सामान लावे, वही आई नहीं। तो जैसे गए नन्हे सब जनी कहिया बलायन बहनी, जुड़ते सब जनी आई गई। ए बेईमानवन के बिटिया, यह देखो गए रहन बाजारे से हमहू कुल सामान ले आए हई, छुआ छिड़के वाला भी, लगावे छड़ावे वाला भी। तोरे सब जनी कहिया कौनो सामान हेरे के नहीं है अब। अरे माई रे माई, ई हमरे बूढ़ा के कैसे एतरा उगित गए, गई अपने छोटकी पतोहिया कहिया छोड़ के हमरे सबके शौक सिंगार के सामान ले आई। अच्छा चलो ले आई तो कौनो बात ही नहीं बा, कम से कम एतना बूढ़ा के हमरे उगित तो गए। हे छठी माई, कम से कम हमरे बूढ़ा कहिया एतरा अकिल बुद्धि ज्ञान तो दिहो। हमें बहुत अच्छा लाग सासू अम्मा कि गयू छठी मैया के शौक सिंगार के सामान ले आयु, हमरो सबके शौक सिंगार के सामान ले आयु, हमें बहुत खुशी भय। कौनो आज नवाई लइके आयन है, हर सलिए तो लइके आइत है। माई लोग बायु है सबका जनावे खरती जान परत है कि हम कुछ करबे नहीं करित। नाही नाही सासू अम्मा, उ तो हइये है, हर सलिए जितना शौक सिंगार के सामान लागत है उतना लइके आवत हूँ, या महा झूठ काहे बोली हम। बड़की जिज्जी, जल्दी से कुल बन गए हुए तो चलो तैयार होई के चला जाए पूजवा करे। पूरे गौवा के मेहररुआ पहुँच गए ही, खाली अपने सब जनी पिछरी है। तो चलो बड़की जिज्जी, जल्दी से तैयार होई के चला जाए। हाँ दखिनहा, बहुत देर होई गे बाय, बस यही खाली एक घान परा बा गोझियावा, इहे निकाल ली बस चली। अच्छा ठीक है भौजी, तोरे सब जनी तैयार होई जाओ और जाई हमहू देखी हमार अम्मा तैयार होई यार भई कि नहीं, तैयार होई के हमहू अपने अम्मा के यहाँ भेज देई। हाँ हाँ जा नंदी लोग, एतरा हमार मदद कइ दिहू, बहुत कइ दिहू, बहुत बहुत तोरे सबका धन्यवाद। अब की साल छठी मैया तोरे सबका बहुत लंबा चौड़ा खूब सुंदर सुंदर दुल्हा दिए। ठीक है भौजी, जाइत है। ठीक है, ठीक है, जाओ। अम्मा लोग से कह दियो कि भौजी लोग तैयार होत ही, बहू सब जात ही। ठीक है भौजी, कह दियब। मोटका हो, तोरा गोझियवा बचा बाटे, लाओ हम छान लेइत है। देर होती बा, जाओ तोरे सब जनी तैयार हो जाओ। आज भगवान पूरब से पच्छू कैसे हुई है? हमरे बूढ़ा के रंग और मिजाज दोनों बदला है, हमरे तो को कुछ समझे में नहीं आवत है। हे छठी माता, हमरे बूढ़ा कहीं ऐसे हर साल ऐसे हमेशा हमरे सबके साथे हंसी खुशी से रहें, हमरे सबका दुख परेशान ना करें, ना दिए ई, तो हमरे सबका कौन टेंशन रहे, हमरे सबका कौनो दुखे नहीं है। उठ रे मोटकी उठ, देर होती है, जा तैयार होस तैं, हम छान लेइत है। हाँ सासू अम्मा, उठित है। हाँ चल रे ललकी दखिनाही, आज बूढ़ा मनसान है। हाँ बड़की जिज्जी, वह तो हमहू देखित है, आज हमरे बूढ़ा बहुत बदली बदली हैं। हाँ बड़की जिज्जी, बूढ़ा आजे भर ऐसे हैं बदली बदली, अगर बूढ़ा ऐसे हमेशा रहे तो कितना बढ़िया रहे। हाँ ललका दखिनहा, छठी मैया से यह आशीर्वाद मांगा जाए, जरूर बोला जाए कि हे छठी मैया, हमरे सासू अम्मा कहिया हमेशा ऐसे राखो, ऐसे हंसी खुशी से बदली बदली रहे। हाँ हाँ, चलो बड़की जिज्जी, जल्दी से तैयार होइ जावा जाए। देखत हो भैया बाबू लोग, हमरे तीनों पतोहियन कहिया सदमा लाग है सदमा, कि आज हमरे बूढ़ा कैसे बदली बदली लागत ही। का करी भैया बाबू लोग, अब हमरे समझ महिया आई गए है, जौन हमार ये तीनों पतोहिया करिहैं ई ना, तो ऊ ना हमार दोनों बिटियावे करिहैं, और जौन आई बा नईकी पतोहिया हमार, ना उहै करे। अब हमरे कुल समझ महिया आई गए बा के हमार करे, के हमार नाई करे। यही नाता से अभी हम अपने तीनों पतोहियन के साथे अच्छे से रहा चाहित है। हे छठी मैया, हमें आशीर्वाद दियो कि ऐसे हंसी खुशी से अपने तीनों पतोहियन के साथे अब हम रही। छठी मैया, हमरे तीनों पतोहियन के जोड़ी ऐसे बनाए रहे, हमार तीनों पतोहिया ऐसे हंसत खात खेलत रहे। का करी बहिनी, देर होती रहा तो कहन लाओ हम छान ले जाओ, तोरे सब जनी तैयार होइ जाओ। आहा, बहुत बढ़िया खुशबू आवत है। ला एक ठो खाई तो, बहुत बढ़िया महकत बा। हे दलिद्दर क बिटिया, चुप भर ना, नहीं तो भैया पलटवा घर में धई देब, चबरी जाए तहार मुँह। देखो ई, केस लियत ही हरजइयो क बिटिया खाए खरती। का बरबरात बाटू बूढ़ा, खाए काहे नहीं देतू हमें? एकर खुशबू इतना बढ़िया लागत बा, हमें आखिर खाई खरती तो बना बा बुढ़ंचो। करनी करतूत हइये नहीं बाटे, आई गई सोए उठ के पेला खरती। तीनों पतोहिया हमार जर मर के बनाई के धरी हैं। आज छठी पूजा हुआ, तुहे नहीं पता है? पहले पूजा होए, पहले भोग लागे, छठी मैया कहिया चढ़े, बाद में यहाँ घर का सब खाए पिए। आई गई ये खाए खरती। घरा वाले बोली बोल बोल के हमें मारत रहे, आज बुढ़िया टुढ़िया भतार काटी हमें खाए बिना मारत बाटे। देखो ई खाए नहीं देत बा हमें, के सबरे भूख लागी बा। कहत बा छठ पूजा हुआ, आज हई हुआ, आज हऊ हुआ। हम का करी छठ पूजा हुआ, ऊ हुआ, हमें खाए से मतलब बा, हमें खाए दे बुढ़ंचो। हम तुसे झगड़ा नहीं करना चाहित ही, आज त्योहार हुआ और तू झगड़ा करे खरती आई हूँ। ता तीनों जेठनिया गई नहाए धोए के तैयार होती, आज छठी पूजा हुआ, तो जाओ तू नहाए धोए के तैयार होई के चली जाओ, पूजा पाठ करो। थोरे अकिल बुद्धि तोरे हुए, ज्ञान हुए बैलो। हे बूढ़ा टूढ़ा, वही अपना पूजा करो, वही अपने तीनों पतोहियन का पूजा पाठ करो। हमें नहीं पूजा पाठ करे कहिया बा, पेट भर अन्न तो हमें देते नहीं खाए कहिया, भूखे पेट जाई छठी माई के पूजा करे। हम पूजा पाठ नहीं करब, हम जाए थी अपने कमरा में ही आराम करे। तू तहार तीनों पतोह जाओ पूजा छठी माई का। हट जा हमरे आँखी के सामने से, हट जा। कुलच्छनी, का जनी कहाँ बैठा रही, हमरे घरे आई गई है, भाग ऐसे भाग हमरे आँखी के सामने से। आज जाए जो हमरे भतरू दहिजरू पूत कहिया, बियाह के पहले केस कहत रहे, हमार महतारी बहुत नीक बा, हमार तीनों भौजाई बहुत नीक बा। इहे इनका महतारी भौजाई नीक बा, पेट भर हमें खाए नहीं दे सुख से। आवे दे दहिजरू पूत कहिया, उनके मूड़ एक बार ना आज सारा नोच डारन तो हमरो नाव फलानी नहीं। छठी माई के करबे बरतिया भोरारी मा 4 बजे, हो सैया लेके चलिहैं सिर पे दउरिया भोरारी मा 4 बजे। छठी माई के करबे बरतिया भोरारी मा 4 बजे, हो देवरू लेके चलिहैं सिर पे दउरिया भोरारी मा 4 बजे। छठी माई के करबे बरतिया भोरारी मा 4 बजे। छठी माई के पावन परबिया, परबिया मन भावन हो, बहिनी होइहैं आदित्य संग सहाई, हाँ, महूँ छठी भूखब हो। छठी माई के पावन परबिया, परबिया मन भावन हो, बहिनी होइहैं आदित्य संग सहाई, हाँ, महूँ छठी भूखब हो। आइल छठी के त्योहार, चहके लागल घर दुआर। आइल छठी के त्योहार, चहके लागल घर दुआर। माई के महिमा अपार, लोगवे करे जय जयकार। माई के महिमा अपार, लोगवे करे जय जयकार। आइल छठी के त्योहार, चहके लागल घर दुआर। माई के महिमा अपार, लोगवे करे जय जयकार। मैं तो मांगन चली हूँ सुहाग। अपनी छठी माँ।